अब देखा, हम चलत चलत थक गई, हम जाब अब ना है। काहे? का करी, गोड़ पिराए लगल हमार। अरे गोड़ पिराए लाग, थोड़की देर और चलो, कौनो रूम मिले, ले लेब। पता न कितना सस्ता तुम्हें रूम चाहिए, इतना रूम देख रहा है, अबहीं तक तुम्हें को रूम पसंद ना आयल। इतना महंग महंग है तो कैसे ले आई हम? का सस्ता में तुम्हें फ्री में क्यों दे दे? चाचा हुए, चाचा हम देखी दे रहे, सस्ता में गिना देते हैं। हमार गोड़ पिरात हो, हम ना जा, तू जा। अरे वहाँ तक तो चल, चल तू। चला। ए चाचा। का भैया? तोहरे मकान में एक रूम खाली बा? कइयो रूम खाली बा भैया, ले ले। अरे रूम खाली बा रे, कितना किराया लेबा चाचा? फैमिली हो तोरे साथे? हाँ, ये दोनों परानी है। दोनों परानी है, 25,000 रुपया। 25,000? हाँ भैया। हमें मत ताका, ले ला। अरे 25,000 किराया मांगत हैं। तो ओसे का भइल हउवे? अरे चलो रखवा, दो चार मकान देख ले, के जाने सस्ते में मिल जाए। ऐसे सस्ता तुम्हें कतो ना मिली, देखा तो या कतो ले आ। अरे मिल जाए तो चल खाली हमरे संगा। हमार गोड़ पिरात हो, हम हिलब ना हिला। चला ठीक होला। ले चाचा, है अपन 25,000 रुपया पकड़ा, हमें चला रूम देखावा। चला। का हो, तुम्हें संतोष हो? वहीं बगलिया देखा, 5,000 में रूम मिलत हो, तू 25,000 में रूम लेवाऊ है। 5,000 में रूम मिला था? तब का? तू टेंशन मत ला, तोहार 25,000 रुपया हम तुम्हें देवा देत है। कहाँ से देवाई वो बताओ तो? तू घबरा मत। चला। चल जुगनू भैया, बजरिया मा तो कुछ खियाए दे। हाँ सरऊ, हम तोहे चूतिया देखात हई ना, रोज रोज हम ही तोहे खियाई। तै हमार बड़ा भाई है यार, हम छोट है, हम कहाँ से पाई, चल खियाए दे। हाँ, काहे ना? करे सारे, हाउ कौने के मेहरारू हो रे, बड़ी गोर खा। हाँ सारे, निक तो लागत बाटे, चलते काहे लाइन मारियत पटियत पटाए लिहल जाए। चल। को भौजी? का भैया? कैसन गेटवा के बाहरवा खड़ी हो के यार, वार चक्कर मकर लखत हऊ? देखा थे भैया, इतना बड़ा घर बनवाई, किराए पर रूम देला, केहू रूमो ना लेत बा हमार। केहू रूमो ना लेत हो? हाँ भैया। कितना भड़वा ले लू? भैया ज्यादा ना, बस 25,000 रुपये ले ला। 25,000 रुपया? हाँ भैया, वही रूम में तो हमहू रहिला। तोहू रहिलू? हाँ। हे जुगनू, तनी आओ। करे जुगनू। हाँ, बताओ। जब भौजियो वही रूमवा में रहिहैं, 25,000 रुपया भड़वा मांगत हैं, काहे चलते हम नहीं ले लेवल जा रूमवा? करे सारे, पागल है का? इतना पैसा कहाँ बाटे? अरे यार, ले ले भैया, कैसो। चल। चल। भौजी, चला अपन रूमवा किरावा दे, हमने खुदे ले लेत हई। चला भैया, तुरंत चला। बाहरे निकल जावा हो, भैया लोग नायन रूम में रहिहैं। को भौजी, तू कहाँ जात हो? अरे भैया, ई रूमवा हम 25,000 रुपया हम किराया पे ले रहे नहीं, जबरदस्ती लेवा रहे हैं। इन्हें हम गुस्सा लागी, तन कहीं तू घबरा मत, तोहार 25,000 रुपया हम दे देब। गइन बाहरे गेटे खड़ी रही, तोहन लोग आया है, 25,000 रुपया दे दे, आवा तोहन लोग रह जा, हम 5,000 रुपया में बाहरवा रूम पटाई जाती हूँ, रहब। तो भौजी, हमने चूतिया बनाए दू। चूतिया ना बनाए भैया, हमार 25,000 रुपया डूब जाए। चला। तोरे चक्कर में सारे बर्बाद होइए हम, पागल नहीं तो। चला रहा सरऊ। ए, रोक के, रोक के, रोक के, रोक के। का साहब? लाइसेंस दिखा भैया। साहब, लाइसेंस ना बाटे। कागज? कागजो ना बाटे। हेलमेटो ना लगाए है। अगर तू हेलमेट लगाए होता तो कम से कम हम समझित अपने जीवन के सुरक्षा करत है, छोड़ देत, लेकिन हेलमेटो ना लगाया, तोहार चालान जरूर काटब। ए साहब, रुका, हम अपने बाबू से हेलमेटो मंगा लेत हई। मंगा ले, अच्छा, मंगा ले जल्दी से। हे रे, अरे सोझे चल ले जा तू, ओकरे खेतवा में जात हऊ, उ सारा आई बहिन महतारी एको ना हमार छोड़ी। लौट रे। कवन फोन करत बा? हाँ बाबू। का रे जुगनुआ? कहाँ बाट्या? ए सारे घरा बैठा रहे, भैंस छोड़े है और कहाँ आई? कौनी जगह? बना में है, भैंस छोड़े है। ए बाबू, तनकी हेलमेटवा लेत होते। हेलमेट लेके आई? हाँ। चल ठीक हो, चल लेके आवत हई। ठीक बा बाबू, जल्दी से लेके आवा। 5 मिनट हम इंतजार करब, अगर 5 मिनट में हेलमेट लेके ना आए तो तुरंते तोहार चालान काटब हम। नहीं साहब, हमार बाबू तुरंते लेके आवत हैं। ठीक बा, लेके आवे। तोहार बाबू अबहिन हेलमेट लेके ना आए, हम चालान काट देब। अरे साहब, हमार बाबू आ गए। हमार बाबू आ गए करत है, सरऊ हम भैंस चरावत रहे, बुला ले हेलमेट लेके आवे बदे, हेलमेट लेके ना आ सकत रहे। ए साहब, हमें हेलमेट मिल गया बाटे, हमार बाबू हेलमेट ना ले बाटे, चाहे चालान काटा, चाहे इनकर गाड़ी सीज करा। अरे सारे, हम तोर बाप है, तोरे बदे हेलमेट लेके आए, ते कहा थे इनकर गाड़ी चाहे सीज करा, चाहे चालान काटा। चाचा, अब तो तोहरे गाड़ी चालान करब हम। ए साहब, 1 मिनट रुकिया बस। बउआ मर्दवा पता नहीं कौने हमें कामे पे लगाए देहेन, चूतीवन मतिन बिन नहीं खटत है, सरवा खतम होए चाहत है बा, कितना अकेले गांजब हम। अब केकर फोन आइए? मेलू चाचा? हाँ मेलू चाचा। कहाँ बाटे? ये घरा रहे, पटरा हटावत रहे, बतावा। अरे तनी उहे हमार हेलमेटवा पहुँचा देते बेटवा। कहाँ लेके आवे क हौ? यही पुलिस नकवा पे खड़ा है भैया, साहब रोका लेहे हैं। ठीक हो। हाँ, जल्दी से लेके आइए हमार लाला। बस साहब, 1 मिनट रुका, आवत बा हेलमेट लइके। ठीक हो, मंगा ला। चाचा, अबहिन तक तोहार हेलमेट ना आयल, हम चालान काट देबे। अरे साहब, अउते होई, है लइका आइए। कहो मर्दवा, अपन हेलमेट लाए ना सकत्या? अरे भैया, भुलाइ गे रहे। देखा साहब, हमरे लगे हेलमेट अब आइए, यही झिंगन के चाहे गाड़ी सीज कइ दे और चाहे इनकर चालान कइ दे। कहो मर्दवा, हमें चूतिया बनाए दिया यहाँ बुलाए के। चूतिया ना बनाए दे, अपन वही समझा, हम जात ही। अरे चाचा, हम इतना बड़ा चूतिया ना है, अपन हेलमेट हम सथवे लेके चलीला। सथवे लेके चला ले? और का? अरे सारे, ई कवन हेलमेट ह? नहीं, हम बकचोद हई। जा, अच्छा जा। का रे सारे बरधवा, तैं कहाँ दिना भर घूमत है? हम अकेले पूरा खेते के सरसों गाँज के आवत है, चलऊ जात है ट्रैक्टर बुलावे दामे बदे, और तू दिन भर घूमत है। तो का करे, अकेले घमवा में मरत है, बस छाय ना होई तब गाँज ले है। को सरऊ घमवा में मरत है, 4 दिन के घास तो कैसो दाग उठा लेते, अब ट्रैक्टर दूसरे दामे चला जाई तो का करबे? तो जा अपन अकेले वहीं घमवा में मरा, हम ना जा पाई। हम कहा थे जिगना तिरपाल लइके आओ, जल्दी सरसों दाग उठा लाई। कहो मर्दवा, बस छाय होई तब दाए ले हने। तू छाय के इंतजार करबे? अच्छा चल। हाँ? चल खाई। चल सारे तिरपाल लेके आओ। सारा उ नहीं घुरकत है, जल्दी दाग ना उठा लेई है। ए भैया। का? तोहार टीवी खराब हो का? हाँ। लाओ बनाई दे। के तुम्हें बुलाए थे? अरे भैया, केउ बुलावत ना, हम कंपनी से ही। अरे यार, न कंपनी में हम फोन करे, न मैसेज करे, तू कैसे अपने मन में आई गया? भैया, हमरे कंपनी के जे टीवी लगवाए हो, फोन और मैसेज करे के जरूरत ना हो। जेकर टीवी खराब होएला, तुरंत हमरे कंपनी में मैसेज पहुंच जाला। हमन लोग के कंपनी तनख्वाह देला, जा घरे घरे बनाए के आवा। अपने मन में मैसेज पहुंच जाला? हाँ, हाँ भैया, टीवी खराब हुई, में लाग सेंसर, तुरंत कंपनी मैसेज पहुंच जाला। तो का करी, पहले टीवी बनवाई? बनवा ले। हम जाती सरसों दमावे। भैया, हम बहुत दूरे से आई, पहले बनवा ले, 10 मिनट लागी, ओकर बाद जाता कहीं दौता। चला, अच्छा ठीक हो, लावा। लावा, टीवी लावा। ले भैया, बना दे। अरे भैया, ई तो बहुत पुराने जमाने के टीवी बा हो। तब का करी? एकर औजार हम लेके ना आए, हम सोचे नईकी टीवी आई, ओकर औजार सथवे ले रहे, एकर औजार हमें कंपनी से लावे के पड़ी। जा लेके आवा। हे, केकर गाड़ी हो? हमार हो। तनकी चबिया दे, तब 10 मिनट में लेके आई जाई। ले। पैदले बहुत समय लगी भैया। हाँ, ले। बल्कि हम अपन बैग वहीं धर देते। का भैया ट्रैक्टर मालिक? हाँ चाचा। तू यहाँ बैठा है, चार दाम तोरे घरे दौड़ दौड़ गए और तू मिलता ना है। का है, कमवा बताइबे? अरे कमवा का बताई मर्दे, सरसों खेते में गाजे है, चल के दाए दे और का करे। हमसे पूछ के गाजा है का सरसैया? कलिया ना तो हम कह रहे भैया, हम सरसों गाजे बाइक दाए दे है। चला ठीक बा, हमरे ख्याल से उतर गया, तिरपाल ले खेते में पहुंचा, 10 मिनट के अंदर हम पहुंचत हई, अगोरब ना हम। तू है अगोरक ना, हमार लड़किया तिरपाल लेके आवत हो, हम खेते में चलत हई, तू खाली आके सरसों हमार दाए दे। चला ठीक बा। मर्दवा एक ठे ट्रैक्टर ले लिया, इतना तेल लगवावत है। का रे साले लतखोर, तोके हम खेते में अगोरत हई, भैया तिरपाल लेके आओ, और तैं यहाँ का करत है बहिन तक? बाऊ, हम खेतवा में आवत रहे तिरपाल वाले, तब तक आई ये कंपनिया में से टीविया बनावे वाला, कहा तो भैया 10 मिनट रुकिया तो टीविया बनाए देई। को सरऊ, तो हम कह रहे तिरपाल लेके आवा, पहले सरसों दमाई जरूरी हो कि टीवी बनवाई जरूरी हो? अरे बाऊ, कहा तो है तिरपाल वाले का आवत रहे, लेकिन टीविया वाला कहा तो भैया लावा तो टीविया बना दी, ओकरे बाद लइया। बनवा सारे ही टीवी, टीवी बनवाई दे, हम जाते ही सरसों दमाई। का रे सारे, तोके अगोरत अगोरत हम सरसों दाए का ये, अबहीं तैं ही खड़ा है। बाऊ, अबहीं टीविया बनावे वाला ना आए, टीविया बनाए दे तब आइत नहीं खेतवा में। और सारे गड़िया कहाँ गए? गड़िया उलाई के बा। उलाई के बा? हाँ, अपन बैगवा रखे हो, काहे इतना घबरात है यार? देख सारे, ओकरे बैगवा में कुछ हो? ओहो बाबू, ओकरे बैगवा में तो कुछ ना हो। को सरऊ, एक ठे गाड़ी रहा, उहो लूट के लेके चला गया। के सारे बुलाए रहा ओके? अपने मन में आए रहा। कुत्ता साले, तो हमें बर्बाद कर छोड़बे, गाड़ी लूट के लेके चला गए। अब लइया टीवी देखा। ए बाबू, को मर्दवा, तू ये सुतत है दुकान खोल के, अब्बे कौनो आवे कुछ चुरा लइया तब? बाबू, ए बाबू, अरे का बहन है? ए बाबू, ए, अरे मर्दवा, तू है कभी बाबू? अरे सारे, हमरे बहुत तेज चक्कर आवत है सोनुआ, उठ ना पावत है हम। उठ ना पावत है? नाही सारे, यहीं का बस गिरा पड़ा है हम। चला, चल, तुम दवाई, दवाई खिलाई। अरे सारे, दवाई खाओ, हम देवाइबे, हम बचब न लागत बा। उठा पहले, चला डॉक्टर मत उठा। अरे राम राम। ए डॉक्टर साहब, तनी देखा हमरे बाबू का होई बा। रुका, चेक कर लेते ही। दुकनिया पे सुत के रहन, उठते ना रहे। को भैया, इनका दोनों किडनी फेल होई गई बाटे। दोनों किडनी फेल होई है? हाँ। तब का करी डॉक्टर साहब? का करबा, किडनी की व्यवस्था करा और का करबा? किडनी व्यवस्था हम कहाँ से करी? तो हम कहाँ से करब भैया, केहू देखा किडनी मिलत लावा इनके लगा देई। अरे हमरे राम राम, पैसा लेके ना लग पाई डॉक्टर साहब? नहीं भैया, किडनी चाहिए हमें, पैसा ना चाहिए। हे भगवान, अब का करी? अरे हमार बाबू, कहाँ से हम तोहार दवैया कराई बाबू? कैसे तोहार जनवा बचाई हम? का भय सोनू भैया, कैसे रोवत है? अरे नेताजी, हमरे बाबू तबीयत बहुत ज्यादा खराब हो। का भयल हो? हमरे बाबू दोनों किडनियाँ फेल होइ है, डॉक्टर कहत हैं इनकर किडनी बदले के पड़ी। दोनों किडनियाँ फेल होइ है? हाँ, कहत हैं अगर दोनों होइ जाए ठीक हो, नहीं तो एक ठे तो बहुत जरूरी हो, कम से कम एक ठे से कुछ दिन जी लेइहैं। बहुत थकल है रे सोनू भैया, नहीं तो हमहू चली देख आई। अब जाई देखी हम कहाँ से किडनी की व्यवस्था करी, हमरे समझ में ना आवत हो। अच्छा चल, हमहू चलत हई। चला। का भैया, किडनी की व्यवस्था होइ गई? नहीं डॉक्टर साहब, अबहीं तो ना होइ पाए। जब व्यवस्था ना भइल बाटे, का करिए सुताए बाटे, लिया के जाएंगे से? डॉक्टर साहब, तोहरे आगे हाथ जोड़त हई, इन्हें आज भर यहाँ रहा था, हम जाती कौनो न कौनो व्यवस्था जरूर कइ के आइब। जल्दी करे। ठीक डॉक्टर साहब। अच्छा सोनू, ते जौने कमवा बिना जाते, जो भैया अपन कमवा के काम, बहुत थकल मांदल है, यहीं चादर में सोवत है। ठीक नेताजी, सुता। अरे डॉक्टर साहब, कैसन हमार वो बैठल है? भैया, तोरे बाबू किडनी लग गए बाटे। किडनी लग गए बाटे? हाँ। माई, माई, ओ डॉक्टर साहब, कैसन हमरे यहाँ पिरात है? अरे नेताजी, तोहार किडनिया ते निकाल के चाचा के लगा देहे। हम क्या तोहरे कमवा चले, चाचो कमवा चले? अरे डॉक्टर साहब, बहुत बढ़िया काम करा तू। नेताजी, तोहार बहुत बड़ा एहसान है हमरे ऊपर, जो आपन किडनी दे के हमरे बाबू जान बचा लिया तू। अरे सारे, हम किडनी ना देहे, हम सुतल रहे डॉक्टरवा अपने मन में निकाल के लगा देहे तोरे बाबू के। ये डॉक्टर साहब, तोहार लाख लाख शुक्र, हमरे बाबू बचा लिया तू। को इन्ने सारे कहाँ गए? यह सूता है। हे झिंगना, झिंगना, हे सोनुआ, सोनुआ रे। हाँ। उठ रे। का रे सारे, तोन्ने सुतत है, आ? दुनिया सुतत बा, सारे सब खेते में पहुँच के गोहूँ काटत बा। देखत है भगवान सरऊ बदरी करत है, बूनी परत है, दइबे लटकाव खाबे। चल सारे जल्दी से काट दाए के उठा लावा जाए दाना भूसा घरे। अरे बाबू, बहन तो बिनहिया कटते रहे, तनकी सुते दोपहरिया में फिर जगावे लागे। अरे सारे बरस दइया नाश हो जाए। चल रे झिंगना, चल, तो उठ, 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 जल्दी कर। चला बाबू, खाना खाए का आवत है। जल्दी से खाना खाए का आओ, हम खेते में चलत है। ठीक हो, आवत है। हे झिंगना, सारे, हे, हे, हे रे। का मर्दवा? अरे सारे, हमें लगा तो 4-5 बजे, सारे बाबू अकेले खेतों में गेहूं काटत थे, गुस्सात होइहैं रे। तू जाता काहीं कट्टे का, हमें चक्कर में पड़ा है। हम अकेले काहीं जाई, तोहूँ चला। अरे यार, हम जब जिम करे, पागल है का, जब गेहूं काटे? अरे चूतिया सारे, जिम करे अनियार के जाई जाला, एकदम भिनसार में जाई जाला, ई कौन टाइम हो? हम भिनसारे छोड़ दे, अब हम 4 बजे दोपहरिया में जाब करे। अरे सारे चूतिया, दोपहरिया में कहाँ, अबहीं तो एडमिशन कहाँ कराया है जिम में? अरे यार, कल ही बतिया का यार, जब कराई। पहले चला गेहुआ करो, हम चूतिया ना है। का थी हम लगा चली बात में लत में गिर जाबे। चला सर, हम जल्दी बाबू के लिया है काई। अरे सारे, कैसन ते अकेले आवत है रे? बैक मर्दवा सारे, उते रहो, कहा तो हम जाते जिम करे। हम कहा थे सोनुआ, जो सारे को के लिया का, न हम घरे आई जाब न, मार के उनकर हाथ गोड़ तोड़ी ना आई। हम खींच के लेके आवत रहे, उते रहो, का करी? जो तो एकदम उठ जो, जो कल बाबू बुलावत है, ना ये तब घरे आई हम, मार के हाथों गोड़ तोड़ी नहीं सारे उनकर हम। जात है। जो सारे जल्दी लिया का। सारा उ लोग ड्रामा करे हैं, गोहूँ काटे के बाद तो जिम पे जात हैं। का रे सारे, कोट पैंट पहन के जिम करे जात है ते? अरे यार, आज पहिला दिन हो, जात ही एडमिशन करावे। हो, बाबू बुलावत हैं, कहा देना, मैं कह दे, यहाँ एडमिशन करा, पहले गेहुआ कटावे। तू जावे, फालतू हमरे चक्कर में मत पड़। सर, चला, पहले बुलाए रहे। कहा कि चल जा के ना जाबे? ना जब मतबा। रुका, हम जिमिया में बाबू लिया का होती सर। का रे सारे, फिर अकेले चला आए, लिया के ना आए? मर्दवा, उते ना कोट पैंट पहन गए की? कोट पैंट पहन गए? हाँ। चलो, ओकरे जिमिया पे चलत हई हम। अरे बाबू, ये तो जिमिया बंद बा। जिमिया बंद बा? हाँ। का रे सारे, बजरिया में एक्का जिम हो ने? हाँ, जिम तो एक्के हो बाबू। तब कहाँ जिम करे गा होई? लेकिन एक बात बाबू, ये बतावा, हाँ। सारा कोट पैंट पहन के निकला बा जिम करे। कोट पैंट पहन के निकला बा? हाँ। चल, हम देखत हई उन कहाँ गए हैं। ओहो बाबू, तो झिंगना ससुररिया हो। तय आओ चुपचाप। का समधी भाई? जय राम समधी भैया। उहे तनी झिंगना बुलाओ भैया तो। झिंगना भैया घर में ना बाटे, चला वही बाटे मिलवा देई। चला। समधी भाई, ये गवैया बाटेन। काट ले भैया, काट ले, चल घरा गोहूँ काटे को, काट ले। नहीं बाबू, हम अपने मन से ना आए रहे, नहीं हमें बुलाए रहे। काट ले, कौनो बात ना हो, काट ले। बाबू, हम तो आज कसम खा के काटी, हम अपने मन से ना आए रहे। कहो सरऊ, तो है घर आने के रहे, हमार कसम खाते आ तू सरऊ, हमार कसम खाबे। ऐसन गलती हम कभौ ना करे रहे, जौन सरवा गलती हम आज कइ देहे। सबके चढ़ाए में लइया के हमहूँ अस्पताल में भर्ती कराए देहे। पूरा पैसा के हम व्यवस्था कइ भए रहे, खाली 500 रुपया कम पड़त रहा। मर्दवा के डॉक्टर के इतनी ना मया लगल, मरीजे के ऑपरेशन ना करत हन। बतावा, अब जाई हम कहाँ 500 रुपया के व्यवस्था करी इतने जल्दी? ए चाचा। का भैया? हम बुरे बहुत फंस गए, तनकी हमारा काम चला देता। कौन काम हो बतावा? हमरे मेहरारू तबीयत बहुत ज्यादा खराब हो, ओकर ऑपरेशन करे को डॉक्टर के यहाँ भर्ती करे, 500 रुपया कम पड़े तो कुल पैसा व्यवस्था होई, 500 रुपया बदे ऑपरेशन ना करते, उहे 500 रुपया हमें उधार देता, बिहान दे देब हम। तो हमरे कहाँ 500 रुपया बा भैया, जौन तोके दे देई हम? अरे चाचा, इतनी बड़ी दुकान धरे, देख ले कत्तो गल्ला उल्ला में धरे बा, बिहान दे देब हम तोहार। पैसा ना भैया, चल अच्छा घना तोके पैसा देत हई हम। चला दे चाचा। चाचा, तनकी लपक के चला, आधा घंटा के समय डॉक्टर साहब देहेन, कहेन अगर आधा घंटा के अंदर पैसा लेके ना आए तो हम ऑपरेशन ना करब। तो तै घबरात काहे है? अब तो हम चलत है घरा, तोके पैसवा देबे करब रे भैया, तै काहे घबरात है? ए भैया, 1 मिनट रुक, हउवे जुगनू है, तनी मिल लेई तब चलत है। अरे चाचा, हमें पैसा दे दे, फिर आया मिल ले ना। 1 मिनट मिल ले, बस तुरंते चलत है। का जुगनू? हाँ चाचा। और घरे सब ठीक ठाक बा ने? हाँ चाचा, कुल ठीक बाटे। कहो चाचा, ये हाल चाल पूछे आया, कौनो काम से आया? हमें जल्दी पैसा दे दे, हम जाई नहीं, डॉक्टर ऑपरेशन ना करिहैं। चलत है भैया, भैया इनके मेहरारू का ऑपरेशन होत बा, हमसे कहन 500 रुपया दे दे चाचा, तोहें हम दे देब, वरना गिड़गिड़ात रहेन भैया, उहे जात ही घरा देवे। दे दे चाचा, बड़ा परेशान लगत है। चला। कहो चाचा, तू खाली ये बतावे आ रहा, कौनो काम से आ रहा है? अरे मर्दवा, मिल गए रस्ता में तो बताइ दे, चला देत हन पैसवा। तनी भैया सोनू, 1 मिनट और रुकिए तो। अब कौन काम लग गए? हउआ झिंगना खड़ा बा, तनी 2 मिनट ओसे मिल लेई, चलत हई। कहो चाचा, बिना मतलब के इन जुगनू से मिलत रहा है, अब जाते झिंगन से मिले, हमें लेट हो तो पैसवा दे दे, हम जाई, तू मिलता कहीं दिना भर मिला। का रे सारे, तोके न लागत हो बिना मतलब के हम जात हई मिले? आओ 1 मिनट मिल लेई, चलत हई, आवे। चला। ही रे। का रे भैया, झिंगन भैंस चरावत है का? हाँ चाचा, भैंसिया चरावत ही, बहुत ससुर कई दौड़त हौ। कहो चाचा, मर्दा ये पूछे, अरे भैंस चरावत है कि ना चरावत है? अबे चलत है, देख भैया, भुलाइए हम, इनके मेहरारू का ऑपरेशन होत हो, इन्हें 500 रुपया चाहत हो, बन्ने गिड़गिड़ात है, हमके चला घना देत हई। हे ला अपन 500 रुपया ले ले चाचा। अबहीं तुम देना 500 रुपया तो है। अरे मर्दवा, जब तू देहे ना आया, इतना बांटत है, अगर दे देबा तो हमें लगा तो पूरी दुनिया तू बंटबे। ये अपन पैसा पकड़ा। रहा सोनुआ, तले ये पैसा हम ना ले। हाथ जोड़ा थी चाचा, कबो ऐसा उधार के देहा मत तू। चल ठीक हो। जब मर्दवा बेइज्जत करते हैं राजू घूम घूम खाली गाँव में। का रे सोनुआ? का बाबू? कसम खाइए भैया, बिना तोहे बर्बाद करे हम ना मानब। कहो मर्दवा, हम तोहे का बर्बाद करते, का करे हम? का रे सारे, बर्बाद ना करत है, ती का करत है, ते बताओ। सब करे LIC करत है, ओसे 1 रुपया फायदा होत बा? घरे में जौन 100-50 बा, उहो लइया कुही मुड़ाइ देत है, ते तो एकदम समय बर्बाद कइ धइ देत है। अरे हमरे गाँव के सब बाबू, जितना हमसे पुण्य होइ सके उतना हम करत ही, सब करे LIC कर देत ही, ओमे कवन खराब करत है? का रे सारे, पुण्य का करे करत है? गाँव बदे प्रधानी लड़बे जौन तै इतना पुण्य करत है, सांसदी लड़बे, विधायक बनबे, का करे पुण्य करत है? अगर एकरे कुल बदे करत है तो ठीक हो सारे कर। हम्मे देखा करोड़पति बने को। करोड़पति बनी है सारा, वैसे करोड़पति बनी है। यही तू देखा एक दिन हम करोड़पति नहीं बना तो हम एक जूता मारा मर्दवा। जो सारे तै करोड़पति ना बनबे, का हट जाई, हमें रोडपति बना देबे। रोडपति बना देबे। चूतिया सारे। ए जुगनू चाचा, जुगनू चाचा हो, चाचा। का रे भैया? चला तोहरे LIC करवाइ दी। LIC करवाइ दी? हाँ। का रे भैया, एक गोड़ हमार घरे में बाटे, एक गोड़ कबर में बाटे, चाहे जब हम मर जाई, त का ते तोहरे LIC करवाइ दी? अबहीं ना मरल है ना, पहले चला LIC करवावा। 4 दिन की जिंदगी बाटे, कवन भरोसा बा ये बुढ़ापा में? तो असे ओसे ना मतलब, हम करावत ही, तोहे अपन पैसा ना लगा खोने, हम चलत ही करवा, तू चला खाली करवावा अपन नाम। चला बेटवा, करवा दे। ए झिंगन चाचा, झिंगन चाचा आया हो? का भैया? अपने गाँव सबकर हम LIC कराए देई, तोहरे बचल ला, चला तोहरो LIC करवाए देई। का रे भैया, ते का झूठो में परेशान होत है, पूरा गाँव गाँव जाए जाए सबकर LIC करवावत है, केउ तोर साथ ना देई। अरे चाचा, हमें चुनाव ना लड़े को साथ मांगत है हम, हमें तोहन लोग आशीर्वाद दे, उतने बहुत हो। चल ठीक हो भैया। चला चाचा, ये तोहार LIC, आखिरी LIC हो, तोहरे कराए के बाद अब हमें फुर्सत होई, कबो केहू करावे के जरूरत ना रही। का झिंगन भाई, क्या जवाई बाटे? अरे जुगनू भाई, घर में बैठल रहे, सोनू आइन, कहतन चला चाचा तोहरे LIC करवाए दे, गौवा भर सबकर करवाए चुका है, सिर्फ तोहरे बाकी बा। अरे भैया, ये बहुत निक लड़किया बाटे, घरे घरे घूम घूम जितना पुरनिया रहे सबकर LIC करवाए देबा, तोहरे खाली बचल, आज जाके तोहू LIC करवाए ला। अरे चाचा, ई कुल ना कहिया, तोहन लोग के हम लड़किया, ई हमार फर्ज, हम करवावत है। नहीं भैया, तो बढ़िया काम करत है, तोर बड़ाई करे के पड़ी। चला चाचा। का रे सोनू, अब तोरे मन के होइए? कहो मर्दवा, काहे हमरे एकदम पीछे पड़िया, का करे हमरे मन के होइए? अरे सारे पीछे पड़ा है, गाँव भरे के जितना LIC तय करे रहे सब मरिए, और जुगनुआ झिंगना बचा रहे, उन्होंने के LIC करे, उन्होंने मरिए। उन्होंने मरिए? तब का? अब मर्दवा हम करोड़पति जान ले बन चुका है। कैसे करोड़पति बन चुका है? जितना जनिक हम LIC करवाए रहे, सबकर नामिनी हम ही बना रहे, सबकर पैसा हमरे खाता में आई है। ये सारे चूतिया। ओए, हम बताए रहे हम करोड़पति बन के तबे मानब। जाओ सारे। पैसा में भजाई।